जात सबसे हमारी बहिनी। पीटे हैं आज वन्हैं, और यतना कस के मारे हैं ना कि याद रखिहैं जिंदगिया भर। हमरे बहिनी के पिटवाई के हमरे मर्दे पर डुअरा डारती रही। भुलाई गई, भुलाई कि बड़का के पिटवाई है, छोटका अबहिन बाकी रही। घर भर ना बहिनी, हम उंगली नाहीं छुआई सकती, काहे कि हम कौनो गलत काम नाहीं किहे हैं। मने ऊ गलत किहे ही, हम थोड़ी ना किहे हैं। हमरे मर्दे पर डुअरा ऊ डारती रही, उल्टा हमरे बहिन का पिटवाइबो किहिसी है। हाँ? आज अपने सासू अम्मा के अपने वरी करबै, आ इन्हें और पिटवाइब। इनका हिम्मत कैसा भा? हाँ, हमार बहिन हमारे सौतिन हुए, चलो ठीक है, सौतिन हुए, तो ओकर हमारी लड़ाई रही, हमरे दोनों जन के बीच में लड़ाई रही, तो तीसरा काहे बीच में पड़ आए? बड़की दीदी का आ छोटकी दीदी का अपना वरी करब, बाकी नंद तो हमरे वरी हइया हई। आज सबका हम अपना वरी कई का उन्हें और पिटवाइब। आज उनका बोरिया बिस्तर ना पैक करवाएन, तो हमरा नाव छोटका नाई। हमरे बहिनिया का मुड़वा फोड़ दिहे हईन, मार के पट्टी लगावे के परा, ओकर करिहइया वरिहइया टेढ़ाई ग बाटे। एतना मारे है चप्पल वे चप्पल, मुहा उहा में दाग पड़ गया है। हाँ, मने दिया खौले हाल। मेन है बीरेंद्र, ये नाई कुछ करे जानते। इन्हें तो डांटे बोले के चाही, ना मारो हमारी मेहरारू है, ना मारो, लेकिन ई नाही, जैसे घर वालन के समनवा इन्हें साफ सूंघी जाती है, साफ। या वन्हा तो कहे के चाही, ना मारो हमारे मेहरारू हुए, तोह लोगन के हिम्मत कैसे भा हमरे मेहरारू के हाथ लगाइबू तो हाथ काट देबे, तोड़ देबे, ऐसे तो मर्दवे कहत हैं। लेकिन वो हमन के वरी से लड़े के बजाय दखिनहिया के साथ दियते हैं, जाए के अपने माई के साथ दियते हैं। लेकिन हमरा बहिन के मरुआए के अनका लोग नीक नाई किहे, खास कइके बीरेंद्र जी तू। हमरे आगे आइबा त तुहे हम सबसे पहिले बताइब। तू घर का मुखिया नाई बन पावते हो, त हमन के का इज्जत उज्जत नाई केहू करी? आ सहिए कहती हमार बहिनिया, घर मा दुई हिस्सा लागी, दुई हिस्सा। हमहू लेबा, हमार बहिनिया ली। छोटी, ओ छोटी, कहाँ है तू छोटी? जल्दी से आ मेरे पास। आई थी हरा दीदी, आई थी है। बस सबर कर तनिक भा। ओ छोटी, जल्दी से आ मेरे पास छोटी। ऐसा लग रहा है मेरा सिर फट रहा है रे छोटी, इधर आ। अरे जल्दी आई थी, हमरा गोड़म का जाता बान्हा है कि मजे मजे आई बे। आई थी है जितना हम चल पाई थी है। अरे तो चल के क्यों आ रही है, दौड़ के आ ना, दौड़ के आ। या तेरे लिए रिक्शा भेज दूं, या साइकिल, या टेम्पू, या वो उसको क्या बोलते हैं, जहाज भेज दूं, जहाज क्या? तुहो कम में नाही गब्बरऊ, तबै तो अच्छा खब तुहे कुल कूटी नहीं है, निकाय की ही नहीं है। जल्दी से आ रे छोटी, जल्दी से। कहाँ रह गई तू? ऐसा लग रहा है मेरा जान निकला जा रहा है। आई थी है, आई थी है दादा, तू तो और करिया जा खाए है यू। आई थी है, ये नाही ताऊ। ये घर का मनई तो परेशान कइके फइके हैं। तू दीदी, तू कम में नाही, घर का मनई में शामिल ही। खाली हमें परेशान करे खरती। कहाँ रह गई तू छोटी? कहाँ रह गई? हे दीदी, जानती है, तो करती काढ़ा लइके आवत रहन, तनी भर दर्दिया उर्दिया ठिकाई जात है। बम्बई में अम्मा बनावे के हमें सिखाए रही, लेकिन दीदी वही रहिया में मोमोज रखा रहा खटियावा पे, लागत है कौनो खाए जाती रहा, उठाए लायन रे दीदी, उठाए लायन। ते खाबे तो ठीक, नहीं तो हम खाई लिया बे। मैं काढ़ी काढ़ा नहीं पीऊंगी, वो बहुत कड़वा होता है। छोटी, तू मुझे मारना चाहती है क्या? हाँ, मारना चाहती है? घर वाले तो मारना ही चाहते हैं, तू भी मार दे, जहर वहर पिला दे एक घूंट। नाई पीबू काढ़ी काढ़ा त जानती नाई है, जौन तहर मूड़ फाटत है, फाट जाई, सही सलक्का फाटी जाई। या दीदी, लेकिन तू टेंशन ना ले, ज्यादा कड़वा नाई बाटे, शक्कर डार दिए हैं। हलो, काढ़ा पी लिया, ओके बाद मोमोज खाई लिया, मोमोज। मैं मोमो वोमो नहीं खाती, खा तू ही एक साइड मोमो, मुझे नहीं पसंद। अरे, कड़वा दवा पीने के बाद मुझे कुछ मीठा चाहिए खाने को, तो तू मोमोज लेके आई है। कहाँ जाई तो खतिया नहीं? कहाँ जाई तो खती रसगुल्ला, मिठाई, छेना, बर्फिया नहीं? आय? जवन मिला हमें राही मा तवन उठाए लायन। कवन कहीं अम्मा पैसा लागी है? फ्री फोकट का चीज खाती जाती का बाटई तोहार? फ्री फोकट का चीज खाए में कुछ नहीं जाती। खाई लिया, लिया, जरा आन होई जाई तोहार। ए दीदी, कड़वा ते पी ले हले, ममवा खा चाहे ना खा, ओके लिए तो हमार पेट जिंदाबाद। वाह बहिनी वाह, दखिनाही हमरा मारी के आई ह काढ़ा पियावे अपने बहिनी का। ललका दीदी, ललका दीदी, हमरा दखिनाही के मारी के आई ह तू मोमोस खाए, काढ़ा पियावे, तुहैं का लागा? तू दखिनाही के हमरा मार देबो, हमरा चुपचाप देख लेबै, हंसी बोली के रहि जाबै। उ का है ना ललका भाभी, तुहे नाई मालूम होई, हमरा दखिनाही पिटवाई है, पिटवाई है हमरे नंद का चढ़ाई के, बहुत खतरनाक ही है, तू जाई के मारा। करोगी, मुझे पता है, तुम पर यकीन है मुझे, मुझे तुम पर पूरा बिलीव है। बिलीव तोका होई, लेकिन हम्मै ना। आ तोका का लागत है, हम अपने दखिनाही के मारब, अपने दखिनाही के? मतलब का बाटे तोहारी दीदी? मतलब हमार ई बाटे कि तू हमरे दखिनाही के थप्पड़ मार के आई हो, हम तुहे चार मारब, चार थप्पड़ मारब, आ एतना जोर जोर मारब ना कि तोहार कान सुन्न होइ जाई। चार से कम ना मारब, ज्यादा भले मारब। लेकिन भाभी, तू ऐसन काहे करब? ए झिनकू का पापा, झिनकू का पापा, हैया देखा, मोमोज चुअर, हैया हई। आइने कहूँ का रखे रहन खाए खरती अपना, गयन पानी का आने एक लोटा हम, आ तू तो हमार मोमउआ लइका भागी आयु। भैया, बड़का भैया, तोहार हुआ मोमउआ? नाही, हमारी कहाँ हुआ, तोहरे मर्दे क नाही हुआ, आई हो दावा बजाई करे। अच्छा ठीक है, ठीक है, हम कुल समझी थी है, हमसे गलती होई गा, हले आपन मोमोज लई लिया। अब बहिनी, अब तू हम्मै बतावा, काहे मारी हमरे दखिनाही? जाने दो, माफ कर दो। ओ ललका भाभी, माफ कर दो, हमारी बहन की गलती है। ओ का है ना दीदी, ओ हमरा बहिना के पहिला मारे रही, यही के नाते वन्हा हम मारे हयन, वैसा थोड़ी ना मारे हयन। हे हमारी दीदी, इंसाफ भर करो तोहरे लोग, ऐसा ना करो दीदी, हमरे बहिना के मारी तब मारे। बहिन होई गई, आजकल तक सौतन रही, आज बहिन भा बाटी हो। ए हमारी ललका दीदी, अब का करी हम, बहिन होए, एक माई कोखिया जन्म हमरे लिए हैं। हाँ, अब क्या तुम मेरी बहन को भी पीटने आई हो? मुझे तो मारी हो, बहुत ज्यादा मार खिलाई हो। खास करके वो जो मेरी सास है, वो मुझे मार खिलाई है, मेरे नंदरानी को चढ़ा, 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 चढ़ा के। शुक्र मनावा कि तुम्हें सूली पर नाई चढ़ायन, बस वही में तोहरे लोग खुशी रहो, नहीं जानती नहीं हो। हम उदास करब त कब्बो हंस ना पाइबो। इनके लोग आई हैं हमरे घरे, एक तो डेरा जमा जमा बैठी हैं, ऊपर से देखा ही है हमरे दखिनाही के थप्पड़ मारी हैं। आज तक दखिनाही के थप्पड़ केउ ना मारे रहा घर मा। ए मटका, तू इतनी मोट टाटी है, चाहो तो पटक पटक कुलिन का मारो, बिरेंदरवा को मारो, लेकिन तू नाई मारती हो। जैसा लागत या केहू डराती हो, काहे डराती हो केहू से? तोहरे पीछे तोहर मरद ठाढ़ बाटे, जाओ मारो, जेका मना खावा का मारे, हम निपिट लिया भाई सबसे। मजा आवती है, आवती है मजा। और चाही थप्पड़ तुम्हें, और चाही। ए मटकी, जाता हूँ मारी, कूट दे अच्छे से। चुप रहा झिनकू के पापा, तू ही बहुत ही बोलती है, हाँ नाही तो। मार का जरा हमार कचुआए बाटे, चुपाई मार के ठाड़ हो जाओ, ठाड़ रहो, हाँ नाही तो। देख मटकी, कुछ गलत थोड़ी ना बोले हैं नी, जाते नहीं मरते, जा मारी, कूट दे मटकी, कूट दे। का करी हमरे झिनकू के पापा, हमें दखिनाही टेंशन होती। यही के नाते कही थे बदला लइ ले मारी का। अरे मनहरे लड़की भरे के नाही है तो हम जाब तो ढेर होई जाई। तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आपन आपन नाव सुन लियो, लास्ट वीडियो में आप सबके नाव बोली जाई। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो के लाइक कर दिया, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किया। तो बोल रही थी चार थप्पड़ मारोगी, ये तो बहुत ज्यादा हो गया है। ए ललका दीदी, छोड़ दो मेरी बहन को, छोड़ दो ललका भाभी। ओ ललका भौजी, छोड़ दो ना, जीजी छोड़ दो। आज बहिन का प्यार जागा बाटे, लेकिन तोहर लोग भुलाए कैसे गयू? हमरे दखिनाही के मारे ही, दखिनाही के। एक थप्पड़ तोहरे लोगन के हजार थप्पड़ खाई के पड़ी, खाई के। दखिनाही हमारे अनमोल हीरा हुए, आ तोहरे लोग, तोहरे दखिनाही खाली दौरान होय का? हमरा तो तोहर दौरान होय, काहे इतना मारत है हमनी का? काहे कि बहिनी, ललका मोटका दखिनाहा के जोड़ी हुए जोड़ी, आ तोहरे लोग आई ही तोड़े, मार तो खाही के पड़ी, खाओ मार खाओ। मामा चोर कहूँ का। ओ बनवारी भैया जी, बनवारी भैया जी, आप तो बड़े हैं, घर के समझदार हैं, आप ऐसा क्यों कह रहे हैं? क्यों ऐसा बोल रहे हैं हमें? हाय रे हमार दादा, नाही हम घर के बड़ा नाही होई, ना समझदार हयन, हम बच्चा हैं 4 साल के, होई गए, हाँ नाही तब। जा रे मटकी जा मार, कहो मारी, हम देख के केहू से ना कहबै जा। अब तोहरे लोग मारा पीटा गरियावा, जौन मना कहता करा, हमें तो हमारे मोमोस मिल गए, जाते हैं हम खाए, बाय बाय। तोहरे लोगन के मार के हम मुका जबड़ा तूरी देबै जबड़ा। तोहरे लोगन के हिम्मत कैसे भा हमरे दौरानी के मारे? रहै दे ललका बहिनी, रहै दे, रहै दे, इन्हन के करनी का फल भगवान दीहैं। इतना तो तुम सब मार लिए, भगवान के लिए कुछ छोड़ी हो क्या? अबहिन कहाँ हमरे तुहैं मारेन, अबहिन तो ई घलुआ रहा घलुआ। अब कैसा मार मारोगी दादा? ऐसा लग रहा है कि तुम लोग इंसान नहीं बल्कि हैवान हो। आ तोहरे लोग डाइन, नागिन, पिशाच और शैतान। का क्या जाएगा? वो लोग तो चाहते हैं हम घर से चली जाएं। अरे तो हम वीरेंद्र के डउकावे खरती लिहे हन हथवा म जहरवा के बटलवा। यम्मा जहर थोड़ी ना है, यम्मा सहत है, सहत। आज या तो वीरेंद्र वका अपने दखिनहिया का चुनिहैं, या तो फिर हमनी का चुनिहैं। आज हम फैसला कई देबै का। देखी ती है, देखी ती है, मरे का धमकी दी ती है, तो वीरेंद्र केका चुनिहैं। वीरेंद्र तो अपने घर वालों की सुनेंगे ना, हमारी कहाँ सुनेंगे? वीरेंद्र जी ना हम लोगों को बस धोखा दे रहे हैं, धोखा। वीरेंद्र जी ना हमन का धोखा देते हैं रे दीदी, धोखा तो घरा वाले देते हैं, घरा वाले। का करें बेचारा वा नहीं, घरा वाले जवनी कहत हैं तवनी करत हैं वनहु। इतना मारिस, इतना मारिस कि गाले में के हमरे खून निकरी गए। हरिया ई ललकनी कम नाई है, नहवा ओकर बड़ा बड़ा बाटे। हम तो कहन गाँव का गवार हुए ना, हम हका रखइहैं, लेकिन स्टाइल मारती हैं, स्टाइल। अरे ये लोग गवार नहीं हैं, बनी गवार हैं। अरे हमारी दादा, वीरेंद्र जी, ओ वीरेंद्र जी, तुम्हें हमारी कसम, हमरे दीदी कसम, हमरे लगे आवा वीरेंद्र जी। ये वीरेंद्र जी, हे आवा वीरेंद्र जी, हे आवा, तुमसे कुछ कहे की रहा भला भाई। मत बुला, मत बुला, वो नहीं सुनेंगे। वो केवल अपने बाप की सुनते हैं, अपने माँ की सुनते हैं। भला बीबी का कौन सुनता है? बीबी का कोई नहीं होता। लेकिन आज हम फैसला करब, या तो अपने माई बाप के लइका बहा, या तो फिर हमनी का है। हाँ? ऐसा मत कर छोटी, तुझे भी पता हमारी शादी कैसे हुई थी। वीरेंद्र जी हमसे शादी करना चाहते थे। अब शादी करे चाहे, चाहे ना चाहे, लेकिन हुई तो अब हमरे इनका मेहरारू ना, बतिया तो माने के परी ना। यह मंगिया के सेनुरवा खाती, गटैया का मंगलसूत्रवा खाती, सात वचन जवन लिहा हवा का खरती। बतिया तो माने के चाही ना कि माई बाप का बात मानिहैं, भाई भौजाई का बात मानिहैं, हाँ? घर बार छोड़ के आयन ससुरा में, हाँ हो ससुरा में, जब मरदे नहीं होइहैं अपने त के होई ससुरा में। केतना ऐश रहा, केतना आराम रहा बम्बई में, भला बना के खाती रहन, लेकिन ये सब हराम ही रहा। यह आयन ना कुछ खाए मिलती, ना पिए मिलती है। हाँ, वनिका लोगनी का मुँह ताके के परती है, कब काव दिए तो काव खाई। बना के रखे रहिहैं त रीति रिवाज बनइहैं, पहिले सास खइहैं, ससुर खइहैं, तब हमरे खाब। सिर्फ इतना ही नहीं छोटी, पहले ससुर खाएंगे, सास खाएंगी, फिर घर के जो बड़े हैं जेठ जेठान वो खाएंगी, नंद खाएंगी, फिर छोटी लोगे खाएंगी। ये तो कोई बात नहीं हुई। नया नया रीति रिवाज बना दिए हैं ये लोग। कोई मतलब है कि बड़े लोग खाएं तभी छोटी लोग खाएं? इसका कोई मतलब बनता है? भूख के हिसाब से सब खाना खाता है ना। ये गांव के लोग गवार हैं, गवार। का कहियो हो? क्या गवार बाटे? क्या का तोहरे लोग गवार बताइयो है? बुआ जी? हाँ, बुआ जी। तोहरे लोग हमार बुआ जी ना कहा तबही नीक बाटे। जानियो? आ क्या का गवार कहती हौ? हमरे भावा का भौजाई गवार कहती हौ, पतोहियन का गवार कही है? हाँ? कैसा कही हो, तोहरे लोगन के हिम्मत बढ़ा? तोहरे लोग ना, अबहिन हुआ नहीं समुंदर का मछरी, जौन हमरे घर में आई हौ, त छटपटावे ढेरी बंद करौ। तैरे के सीखौ, तैरे के। नहीं जानती नहीं हौ, मछुआरा बहुत टहरतिन हमरे घरा में। इंसानियत के नाते बताईती है, जान प्यारी है त हमार घर छोड़ दियो, अगर नहीं प्यारी है तो रहो, हम फोर्सा ना करीती तुम्हें कि घर छोड़ के चली जाओ। और तुम बुआ जी, कैसी बुआ हो तुम? कभी कभी हमारी वाली भी कर दिया करो। हाँ बुआ जी, कभी कभी तो हमारी वाली कर दिया करो। वीरेंद्र भी तो आप ही का भतीजा है ना। आप हमारी वाली छोड़कर मोटकी, ललकी, दखिनाही, चंपा, बसंती सबकी वाली करती हो। ए बुआ जी, हमरन के कुछ समझा बुआ जी, कुछ तो समझा। समझी तो है, लखैरा, नालायक, बदतमीज, गदहवा बनैलवा, वह लइके आ बाटे तू लोगन के बियाह के ना। अरे, उ तो हैया बाटे कमीना, तोहरा लोग बाटी लतखोरी कई नानी। आउ जनी ललका जिज्जी हैं, वो मारी है हम्मे। चार थप्पड़ मारे कह रही, मारे कुल मारी है, 50 प्लस मारी है। और तू बुआ जी, उन्हीं लोगन के वाली करती है। हमरे बहिन के मारी का दीदा फरुआई दी है, देखती है मूड़ उड़ फूटा है। शुक्र मनावा, भगवान का शुक्रिया अदा करा ऊपर वाले का कि इतना मार खायू। अगर हमार बस चलता है ना, तो लगन का पीट के बहाई देते न, जाए के नहर वहर में पौड़ाई देते ने। हे नाही ताव। अरे तो तुम भी चला लो बस, बस ना मिले तो टेम्पू चला लो बुआ जी, या तो टैक्सी। मने दादा हो दादा, मजा लिया तो है निकल लोग हमार। या बहिनी लोगे, अब हमरा अंदर बाटे तनी तनी भर इमोशन नाम कई चीज। नाहीं तोहरे लोगन के हम एतना पीटतेन, एतना पीटतेन, एतना पीटतेन ना, कि ही लगे तोहरे लोगन के। खैर, अभी आगे हम काव कहे जाई, कुछ ना मुँह में आवती हमरे, नाहीं निकरती कुछ। कहे कि हम तोह लोगन का बुरा भला बोली के आपन जबानी ना खराब करबै। हे नाहीं ता। काहे चिल्लात रही दुनो जनी, काहे नटी फारत रही हो? हम्मै का लागी दादा, कौनो खजाना वजाना मिल गा बाटे। लागत है सोनवा गगरिया डड़ियाई गा बाटे जमीनिया माई की। ई मेरी का हल्ला मचाई है, जैसे ही लागत है दादा, लूट मचाई है, लूट कौनो चीजी का। मुस्कियाती है बड़की दीदी, मुस्कियाती हो तू। मुस्कियाती है, तोहर मुस्कान झूठी है। मुस्कान झूठी है, पहचान झूठी है। गाना ना सुनावा, नाहीं तो अब हम थक कूट देबै, जानी जाओ। ये बीरेंद्र जी, सबके सीधी बात, तू हमार बात सुन लिया। जाइत हम जहर पिए, जहर पिए हम जाइत है। आज हम जहर पी लेबा, छुट्टी मिल जाई, छुट्टी तोहरे लोगनी का। हमरे मरे के बाद ही हमरे बहिनिया के तनिक अच्छे से ख्याल ही रखे बीरेंद्र जी, काहे कि हमें मालूम है आज ई दुनिया ऐसी बाटे, बिहानी और का होई दादा। आज का तमाचा मार के गाल लाल किया, बिहान का तो सिर फोड़ दिए मुंगरा उंगरा से। यही के नाते आज जाइत है हम मरे, राम नाम सत्य करे। पागल हाउ, अरे थप्पड़वे त खाई है, थप्पड़ मानिया काव? तोहरे कहती रहेन त हमहू मारी खाती रहेन। या अबहिन 20 साल के उमर है, मरे वरे के सोचती हैं। जा दादा जा, तोहरा लोग अजीबो गरीबी हौ। अइसन लागत है हम्मै कबो कबो कि जैसे तोहरे लोग इंसान ही ना हुआ। नीक बाटे बेटा, कम से कम तुहे पहचान तो भई के इंसान हुआ के शैतान। ये बीरेंद्र, बीरेंद्र, आज तो हमरे मन का बात कही दिहौ। हमहू यह कहे चाहत रहने धरे गोलुआ मटोलुआ से। बीरेंद्र जी, छोटी को समझाओ, वो कह रही है मरने को। बीरेंद्र जी, ऐसा हुआ तो मैं भी मर जाऊंगी। हे बुआ जी, बुआ जी, चला, यहाँ बहुत बड़ा कांड हुआ वाला बाटा, कारनामा इनके लोगन के देखे से बढ़िया बाटा, हमरे चली कुछ बना वना खावा पिया जावा जा, चला। नाही रे पतोहिया, नाही जाबै, हम देखे चाहित इनके लोग जहरवा पीहैं कि नाही पीहैं। अरे जो जहरवा हाथ हम लेबे किया हई, त एक घूंट त घूंटक बनत बाटै ना रे मोटकी पतोहिया। आ? इनका लोग डरवावे चाहती है, धमकी दिए चाहती है, आ? कबो भी हमरे दखिनाही पतोहिया के जगह ही ना लै सकती हैं, चाहे जहरी ना माहुर खाई ले माहुर। बुआ जी, ये ठाड़ी रहबा त खाली खाली तोहरे ना हमरा दिमाग खराब होई। त बुआ जी हम कहिती है ना, यहाँ से चले चले में हमन का भलाई बाटा। ना करो ऐसन, ना करो, हाय छोटका, ऐसन ना करो, नहीं जानती नहीं हम, बहुत बुरा हुआ। बुरा का होई, का होई बुरा? तुहे तो तोहर महतारी प्यारी है, तोहर भौजाई प्यारी है, तो लइका रहते हो नहीं। हम मर जाबे त नीका रही ना तोहरे लिए, तो छुटकारा मिल जाई बीरेंद्र जी, छुटकारा हर एक चीज से। पी ले, पी ले दो चार घूंटी मारी, दो चार घूंटी मारी, नीक का घूंटे नीक का, ताकि तोर मुंह 5 मिनट में बंद हो जा, बंद। बहुत बकर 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 बोलते है। हे बुआ जी, अगर उ सही में मरी जाई त? तोका का हम पागल लौकित है रे पतोहिया? उ मरी? अरे हम ओका कहत सुने बाटेन कि बटलिया में सहत भरे हई। हैं, खाली स्टिकरवा जौन देखाती है ना, उहा है पॉइजन लिखा, बाकी ओमा सहती है, सहती, वह मधुमक्खी जौन बनावती हैं। अरे हमारे बुआ जी, मधुमक्खी सहती ना बनाई है, त गाजर का हलवा, लौकी का हलवा बनाई है का? हमरे ख्याल ही ना बुआ जी, इनका लोगन के चाल हुए चाल, हमरे दखिनाही के नजरिया में ना इनका लोग और गिरती जाती हैं। जहिया उ भड़किस, तहिया विस्फोट होई, विस्फोट। त तुहे नहीं कुछ करे के चाही, कराओ कुछ कराओ, नहीं ती बीरेंद्रवा के जानती है, ये इन्हन के अचरा से बन्हा बाटे, ई नहीं दखिनाही का कलुआ ख्याली रखी। अच्छा ठीक है, इनके लोग मरिहे वरिहे नहीं, त चला यहाँ फालतू के बात झंझट झगड़ा करे से बढ़िया बाटे बुआ जी, तो हम नीक नीक बना खवाइब, चला। सही कहे रे पतोहिया, इन्हन का मुंह देख ली तो हमार दिन खराब हो जाती है। चल, हमें निक का बना खवाई दे, वैसे हमारी दिन बनी जाई। चल। कराओ, करा तोहरे लोग तांडव करो, एक बाटल नहीं, दुई बाटल जहर पी लियो, तब हमरे घर वाले निका तोहरे लोग रोउआ न टेढ़ कर पैबू, जानियो। मतलब कि कोई इस घर में ऐसा नहीं है जो कभी मेरी भी साइड ले। बीरेंद्र जी, तुम भी नहीं। आज ते काहे भाषा बोलती है रे? हैं, बम्बई का बोली बोलती है ते। तो क्या है ना बीरेंद्र जी, आज उसे मरना है, इसलिए वो भाषा बोल रही है, अंग्रेजी बोल रही है, अंग्रेजी। अरे ऐसा कैसे मरे के बाटे? तोहर लोग मरे चाहती हो, मरे चाहती हो? चला फेंका, फेंका बाट। इनके मारे वारे के जरूरत ही नाहीं बाटे, जवन कहबो तवन लाए लाए हम देबै। कैसे, कैसे तोह लोगन का माफी मंगवावे का बतावा, हम चल के माफी मंगवाइबे। वीरेंद्र जी, तुम्हारी जो है ललका भौजी, उसी ने मेरी बहन को मारा है बहुत ज्यादा। मेरी आंखों के सामने ही वो लोग मार रही थी मेरी बहन को, लेकिन मैं बचा नहीं पाई क्योंकि मैं भी उसी हालत में हूँ। वीरेंद्र जी, हमें इंसाफ चाहिए, बस इंसाफ चाहिए हमें। हमें दो इंसाफ और हम कुछ नहीं जानती। ललका भौजी मारी है रे, ये छोटकी ललका भौजी मारी है। हम तुमसे बतिया नहीं करब, भाड़ में जा तू, तोहार ललका भौजी मारी है तो का उनका बार पाका कई देबो तू, कई देबो बार पाका, हैं? अच्छा चल, हम देखी थी काहे मारी है। चल एक बेरी हम इंसाफ के साथ दीती बाटे, ना कि गलत चलती का है। हमें नहीं जाए के बाटे, वीरेंद्र जी हो, जाओ, तुम्हें जाए के हुआ तो तू जाओ। हम उनका लोग कुछ ना समझती तो हम उनका लोगन के लगे काहे जाई गिड़गिड़ाई? उनका लुआ की वजह बेफालतू हमें मारी है, ना हम केहू के मारियन ना गरियायन वीरेंद्र जी, आ झूठे हमरे ऊपर आरोप लगावत हैं कि हम दखिनाही के एक थप्पड़ मारे हैं। मतलब कि ते थप्पड़वा नाई मारे है आए, तब दखिनाही काहे अखिया करिया भई रहा? मतलब कि तुम भी मेरे पे शक कर रहे हो, शक? तो जाओ, तुम भी उसी दखिनाही के पास जाओ, मेरे पास क्या लेने आए हो? जाओ ना वीरेंद्र जी, जाओ ना। हाँ, वैसे भी दखिनाही तुम्हारी खास है, खास। वैसे लगती कौन है वो तुम्हारी? अब तोहरे लोगन के बताई देब त झटका लागी, झटका। ऐसे बढ़िया ना जाना त नीक है। मुझे पता है, मुझे पता है तुम्हारा और उसका अफेयर चल रहा है। मैं कितनी बार तुम दोनों को साथ में देखी हूँ। तुम ऐसे उसे मनाते हो जैसे अपनी बीवी को कोई मनाता है। अब का करी, तोह लोगन के कैसे बताई कि हमार बीवी हुआ बाई कारा। क्या बोल रहे हो? हम ही कही थी छोटकी, चल चल, हम ललका भौजी से आज माफी मंगवाई के रहब। चल जाई थी बाटे है, जहरवा हम फेंक के आई था लम्बे कहूँ गड़ही वड़ही में, तब लिख ते तैयार होई जा, आ मुँह धोई ले तनी के बाहरे। चल ललका भौजी से हम माफी मंगवाई थी, चल। देखे रे दीदी, अब उ जौन ललकी बाटी ना, हमरे गोड़े गिरी के हमसे माफी मांगी, तब अब का हम माफी ना करब। जौन उ हमें मारी के गई है ना, तोरा बदलवा लेबै, अपना बदलवा लेबै मन से। हाँ, अबे तो हम उनका लोगन के बताइबे कि जवानी बाटी छोटकना ना, कौना खेत का मुरई हूँ, मुरई कम गाजर ढेर हुए ढेरी, है नाही ता। अरे हमार दादा हो दादा, अरे हमार दादा, बड़ा थकी गए रहन बहिनी, बड़ा थकी गए रहन। एतना कुल कपड़ा हमार बुअवे धोवाई है, ऐसा नहीं लागत है हमरे घर का रानी महारानी मुखर्जी हुआ हमारे बुअवे। मने एतना काम क्यों करावत है वो अपने भतीजा से? जान बची तौ लाखों पाया, लौट के बुद्धू घर को आया। चल नीक बाटे, अतनी भर आराम कइली, उ बहुत नीक रही, नहीं तब कौनी वर से आई है। सूतत बैठत देखी है, फिर जगई है, हम उठाई है। या बहिनी, यही के नाते आई गए हन घरक पिछवा। जब पिछवा रहबै ना, तो जल्दी हेरे हम्मा पइहैं ना। अब यही पेड़ के नीचे बैठा रहबै, हाँ, चाहे सूता रहबै, केउ जानी ना पाई। यहाँ बहुत कमई पिछवा आवत है हमरे घर के मनई। ए बीरेंदर जी, बीरेंदर जी, जाई का हमा खातिर दुई ठो साड़ी ले आवता बीरेंदर जी, हमरे नाई बाटे हो। अरे तोहरा लगन का हाथ गोड़े बाटे, तोहरे बापे के नौकर या तोहरे माई का नौकर नाई होई जानियो। हैं, घर में लाए ना आसरा दई ध्यान तोहरे लगन का बहिनो कम्मा बाटे, साड़ी लाई, गहना लाई, तब पहिनाई ओढ़ाई, तब तोहर लोग पहिनबू ओढ़बू। ऐ जन कटवट पहिन के घूमती हव ना, तोहरे शरम नाम का चीज ही नहीं है, बेशरम ही बेशरम। हम तो सोचे रहन बड़की से नीक तो है यू। अरे त का भाई, तू हमार सैया नहीं हुआ? भाड़ में जा तोहर सैया, जानियो, तुहसे का लेना देना। जाई का साड़ी लपेटा साड़ी, नहीं तो हमार माई फिर से देखिए तब की टंगड़ी तोहर तूर दी है जौन गोरार गोरार बाटा। जा हमारी सैया तो अपने माई वाली करती हो, हमरा वाली कइ लिया करो कबो कबो। माई वाली करीती है, अरे हमार वाली तो केउ करता ही ना है, तू माई के पीछे पड़ी हो। आग लगे जाए ना का हम ये आयन, ये हमारे सैया, तू हमें काहे देखे जरती हो काहे? तू तो हमार बलमू, हमार सजनू हुआ। तू ऐसा करबा तो हमारी दीदी तो हमें बहुत सुनाई, बहुत ज्यादा है। तोहरे घर के मनई तोहरे कंट्रोल में बाटे ना कि हमारे। तू समझाई सकते हो। हम समझाई सकिती है। चली जाती तो नीक ही रहती। यहाँ हमार हालत पस्त होइगा, पूछे आयु नहीं कि कहाँ है बीरेंद्र? काहे पस्त होइगा तोहार हालत? का तुहे बताई कि अपन बेइज्जती कराई, बेइज्जती? जा यहाँ से जाओ, तोहरे मुँह हम ना लागे चाही थी। जाओ, नहीं तो अब केउ देख ली तो गलत समझी, गलत। क्या लियो? गलत काहे केउ समझी? तो हमार मनसेधू नहीं हुआ? नहीं होई, हम तोर मनसेधू नहीं होई। नहीं, तू दिल तोड़े वाली बात कह दिया बीरेंद्र। फिलहाल के लिए बीरेंद्र तू हमारे दिल तोड़ दिया, दिल चकनाचूर कह दिया, चकनाचूर। आगे लागे चाहे बहिनी लोग, भैया लोग, यहाँ हम्मे मनावे वाला केहू हइये नाई है। हम उन्हें मनावे जब हम पागल हैं, पागल ही का। का बताई हम, हमरे त कुछ आवत ही ना समझ मा। जाइत है सूते, अब मिल गए बाटे कपड़ा धोई का छुट्टी। क्या कहती है भैया, क्या कहती है, तुम्हें छुट्टी मिला? भैया मेरे, बहना को तुम न भुलाना, अभी तुम धोए हो कपड़ा, अब बर्तन माज के जरा आना। भैया मेरे, बहना को तुम न भुलाना, भैया मेरे। अरे दादा, दादा, अरे दादा, का रे, का रे मन बड़वा गबरवा, तोका हमसे डरी ना लागत तनिका, बड़ा हन तोसे बड़ा। डरी? या भैया, तुमसे घर का कुत्ता बिल्ली ना डराए, हम तो फिर भी इंसान होई। तुमसे डरी, मतलब कि कायर, कायर घर के मनई। काहे रे? अइसन काहे ते कहती है? काहे कि तोहरे केतना निकम्मा हमरे घर मा केउ नाई रहा। ए हमारे भैया, हमरा उ नाई, यही के नाते हम भौजाई से डर लिहे हैं ना डरी। अब तुम्हें बर्तन धोवे के परी हमारे भैया, बर्तन। रगड़ घस, रगड़ घस, रगड़ घस, बर्तन मजिहैं हमारे भैया धई के घस। भाग यहाँ से, भाग, भाग, ना मार के दूना चुरकी तहार खोल देबै, जानी जायो। चुड़ैल बनाई बाबा तुम्हें, चुड़ैल शैतान के नानी। चली जा यहाँ से, चली जा। नहीं बर्तन तन माजब, काहे माजी, तहार गुलाम होई, या तहार भौजाई के गुलाम होई? या भैया, लास्ट बेरी कही थी प्यारी से, लैला बर्तनवा सीधे जा माज दिया, माज ढेरी नाई है, बिहान ढेरी रही। आज और भौजी हमार सबेरवे माज के रख दिए हैं। नहीं माजब त का कइ लेबे, का कइ लेबे ते, का करबे रे, बताओ त। का करब भैया का, तोहे नहीं मालूम? का करबे? सुनपनखवा को बोलैबे? हाँ? केका बोलैबे? चंपा कलिया को बोलैबे? या मोटकी भौजी को बोलैबे? ललकी भौजी के, दखिनही के? बोलाओ, केहू से ना हम डेराई तो बोलाओ, बोलाओ। सोच लिया भैया, अगर बोलाई लिहन त फिर बड़ी दिक्कत होइ जाई भैया, बड़ी दिक्कत। फिर जौन मजलका बर्तनवा है उहे तुहे घसे के परी, रगड़ घस से रगड़ घस। नाही, हम ना माजब बर्तन ना कुछ। कपड़ा धोइ लिहन, उहे मेहरबानी हमार समझा, तोहर लगन के ऊपर की हैं। अच्छा, तो हम मेहरबानी कराई थी हमारे भैया। बुआ, वाह बुआ, छोटकी बुआ, बड़की बुआ। मने दिया खवले हाल, बुआ काहे बोलावत है रे, हे नट्टिनिया, बुआ काहे बोलावत है? भैया, हमरे मुँह मा जीभ बाटे, जुबान बाटे हमरे लगे, भगवान दिहे हैं, ऊपर वाला दिहे है, ईश्वर दिहे है। त भैया, अबहिन त बुआ के बोलाई थी, अब मैया को बोलाइब, दादा को बोलाइब। बोला, बोला, अब बोला, तोहरे मुँह मा दही जामी ग। लाव दे लाव, माज लियबै बर्तनवा। बम्बई में बनाए खात रहन तो हम माजत रहन, यहूँ माज लियबै। ठांकू भैया, ठांकू। ले हमार भैया माज दिया बर्तन, तू बड़ा नीक है। भैया मेरे, बहना को तुम ना भुलाना। नाई भुलाबै, ए हमार बहिन, नाई भुलाबै। एक बेरी माई दादा कहूँ जाई दियो, अब बुआ के घर से चली जाई दियो, फिर ओके बाद एतना काढ़ब, एतना काढ़ब कि तुहाँ तोहर भौजाई ना बचाई पइहैं। जब सांपे का दांत निकरी जाती है ना भैया, तो का काटे न काटे बराबर ही है, बराबर। आ तू बिना विष का सांप हुआ, बिना विष का सांप, कुछ ना बिगाड़ पइबो हमारी। जा काम करवा अपन। भैया हो, बाय बाय, टाटा। तू खुद से मारे हो अपने मुँह मा चाटा। गजब बेइज्जती है बहिनी। जवन बहिनी हमरे आगे गिड़गिड़ात रही, "भैया हई ले आयो, भैया हऊ ले आयो," उहे बहिनी आज हमसे बर्तन माजे कहती हैं। अइसन लागत ही हम पाप किहे हन, पाप। कवन पाप किहे हन, हमरे खुद ही ना समझ ही आवत। चला अब यह तनी भर बर्तन माजा कि हम माज दी। बम्बई में बनावत खात रहन, माजत धोवत रहन, कौन बड़ी बात है, हूँ माज दिया बाय। हे नाही त का मरद बर्तन नहीं मजती नी, माजती हैं। हाँ, लेकिन बहिनी लोग, भैया लोग, गाँव के मरद बर्तन ना माजती नी, लेकिन हम बम्बई के होई, माज दिया, माज बर्तन। इनका लोगन के शर्मिंदा करे ना, हम शर्मिंदा हुए वाला पंस ना होई। जिंदगी हमारा झंड है, तबा हमार घमंड है, कउनो बात ही नहीं, जिंदगी रहा जवन झंड है। मने जेकरे घर मा 10-10 मेहरारू रहै, उ बर्तन मरद माजै, ओकरी का औकात है घर मा, का हैसियत ही है? आय? कुत्ता बराबर है या नौकर? कउनो बात नहीं, यह समय ना, जब हमारी समय बुरा चलती है, तो जेकरे मुँह मा हमेशा जबान ही ना रहा, वहू के जीभ नया नया डड़ियानी बाटे। माज लिया, माज अम्मा, कौन बड़ी बात ही है? मने बर्तन के नहीं माजती है, बर्तन माजे में कौन बड़ा पहाड़ तोड़े के रहती है? ये का हो वीरेंद्र, ये का करत हो भैया? बर्तन माजत हो, बर्तन ददई। का करी भैया, अब तुहू कहि लियो, लइ ले हमार मजा लइ लियो। ए भइया, जेकरे घर का मेहरारू एतनी टेपड़ हुआए, मर्दे का बर्तन मजही के परी ना। भइया हो, जानती नाई हौ, आज हम्मा बर्तन माजे के नौबतिया ह, बिहाने तुहू के आई। हँसेव ना हमरे ऊपर। नाई आई, हमरे ऊपर ऐसन नौबती नाई आई हमारे भइया। अब तोहरे घतन कांड करब तो होइ सकती हमारी मेहरारू हमसे बर्तन मजावे। लेकिन भइया, तुहें कैसे पता ई मेहरारू करावती हैं? ना, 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 मेहरारू ना करावती हैं। अरे, हमरे झौलही झौलही बहिनी हैं दुई ठू, वन्हन का कारनामा हुए। बहिनी लोग, भइया लोग, आप सबसे कहित है, जे जे वीडियो मा कमेंट किहे रहा, आप सबका नाम लास्ट मा बोली जाई, तो आपन आपन नाम जरूर सुना जाई, लास्ट तक वीडियो देखा जावा जाए। चैनल के सब्सक्राइब, वीडियो के लाइक और शेयर, कमेंट जरूर करा जावा जाए, ठीक है? नीक सूखी हालत रहा बेचारू के, ऐसनी लागत है जैसे कुलवरियन से पनौती छावा है जीजियन के ऊपर। हे वीरेंद्र भइया, वीरेंद्र भइया, हम तो तुहें बड़ा नीक समझत रहेन, छोटकन से भी ज्यादा नीक समझत रहेन, शरीफ सज्जन समझती रहेन, लेकिन भइया, लेकिन तू तो बड़ा नीच हरकत किहा भइया, बड़ा नीच हरकत। नीच ऊच हरकत तो सब करती रहती है, लेकिन भइया, तोहरे केतना बुरा काम हमरे घर मा केउ ना किहे रहा, वैसे बर्तना माजत तू बड़ा नीक देखाते है। लइ लिया भौजी, लइ लिया, तुहू मजा लइ लिया। आज का हमार बहिन हमरे खिलाफ ही, हमार मेहरारू हमरे खिलाफ ही, त भौजाई लोग तोरे तो रहबे करबू ना। भइया डैलक मारत हैं भइया, मुसीबत सबके ऊपर आवती है। ए भइया, मुसीबत सबके ऊपर आवत है, लेकिन ई मुसीबतवा तू जान बूझ के अपने ऊपर आ लाए है, जान बूझ के। बादी के ना सोचियो कि बादी माई के पता चली, दादा के पता चली, मेहरारू के पता चली, त का हसरिया होई। देख लिया भौजी, देख लिया, हमरे बहिन लोग जौन जमीनी पे घुरुच घुरुच चलत रही, घुरुच घुरुच, आज का नहु लोगनी का पर निकरिया हमारे भौजी, पर निकरिया। का भा हमार भइया पर निकरिया है? आय? उड़े ना देब अपने बहिनी के? अरे हमरन का तो हम इच्छा होई उड़े का। खैर कौनो बात नहीं, ए हमारे भइया, हई कचरा वाला बर्तन वाला ही आए हैं, मेहमान सेहमान आवत है तो हिम खाती हैं। ले भइया, इहा माजे दिया। माजा, हाँ माजा, ए वीरेंद्र भइया माजा। हाँ वीरेंद्र भइया, माजा जम के माजा बर्तन। तोहरे तो मजा बाटे भला भाई, तोहरे घतन जब के भी मजा पाई, तो ओकर मजा मजा होई जाई। अरे, यका मजा कहती हमार भौजाई, मजा? मजा नहीं, सजा हुआ। नहीं, नहीं, मजा हुआ, मजा। ये हमारे वीरेंद्र, तू बड़ा नीक काम करत हो। ऐसा जो काम करत, तुहसे मैया खुश रहिहैं, भौजैया खुश रहिहैं, मेहरारू बहिनी सब। त तू काहे ना सरऊ मजते हो? तू आए का मजो? हाँ? तोहरे साली का हम भगाए लई जाई। रहै दियो, रहै। तीन मेहरारू तो पहिले से तुम्हें चरती खाती हैं। हमरा बहिन का लई अइबौ ना, तो जानती नाई। तोहार जियब हराम होई जाई, जियब। काहे कि हमरा बहिनिया कम्मई ना समझे। आ हमरा बड़की जीजी का बहिन जतना सुन लिए कि भगावे के बात किहे हयौ ना, तो जानी जाए जान तोहरे सिर लपटियाई जइहैं। जा हमारे भौजी मजाक करित है। या भौजी बसंती एक समझाई दो, काहे इतना अत्याचार करत है, बड़ा हयन वसे बड़ा। हे त का भा बड़ा हयौ? जानत है इंसाफ मा ना केउ बड़ा रहती है ना केउ छोटी रहती है। जे गलती करती है उ गलती है भइया, गलती है, हर हाल मा गलती है। अभी मगरमच्छ का आंसू ना बहाओ, मगरमच्छ का आंसू पर तोहरे ना, हमन के कौनो रउआ ना टेढ़ हुई। ए भइया, करौ काम, करौ काम, देश मा आपन करौ नाम। मुसीबत तो अपने आप ही के हम बनाई लिहे हयन। काम त करही के परी दादा, काम त करही के परी ना। हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही सलामत होबो, अपने घरे होबो। जहाँ भी हो बहिनी लोग, भैया लोग, ठीक ठाक हो, हमार तो ईश्वर से इहे प्रार्थना बाटे। तो जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, उनके उनके नाम हमार मोटका पतोहा बोले जाती हैं, तो सुने आपन आपन नाम ध्यान से। लक्ष्मी गुप्ता जी, आपके शुक्रिया। रंजन कुमार जी, आपके भी शुक्रिया। सना हाशमी जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। संगीता विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। सलोनी वीर जी, आपके धन्यवाद। साधना अजय कुमार जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अभय चौबे जी, आपके धन्यवाद। प्रतिभा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से धन्यवाद। जीत बंधक कुमार जी, आपके शुक्रिया। सोनी कुमारी जी, आपके धन्यवाद। शीला कुमारी यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आरजू खान जी, आपके बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। नवाजुद्दीन खान जी, आपके शुक्रिया। ससीन अंसारी जी, आपके भी शुक्रिया। अंश जी, आपके धन्यवाद। शर्मिला प्रजापति जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया। नंदिनी जी, आपके धन्यवाद। भीम यादव जी, आपके शुक्रिया। शिवम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। कोमल कुमारी जी, आपके तहे दिल से धन्यवाद। आप सब लोगन के तहे दिल से thank you so much. Jitesh Kumar ji, आपके शुक्रिया। सरोज चौबे जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके भी शुक्रिया। वंदना जी, आपके धन्यवाद। आप चारों के बहुत बहुत शुक्रिया। अलीजा खान जी, आपके शुक्रिया। अनमोल चौरसिया जी, आपके भी शुक्रिया। अंशु यादव जी, आपके धन्यवाद। सरिता सोनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। दुर्गा जी, आपके शुक्रिया। रानी यादव जी, आपके धन्यवाद। रिंकू पांडे जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। आर्यन जी, आपके शुक्रिया। सुनीता विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। सोनी जी, आपके धन्यवाद। ऋचा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया। आदिति पांडे जी, आपके शुक्रिया। वीरेंद्र सागर जी, आपके धन्यवाद। गोलू सिंह जी, आपके शुक्रिया। सलोनी चौरसिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। मोहम्मद राकिब जी, आपके शुक्रिया। साक्षी सिंह जी, आपके धन्यवाद। रानी शुक्ला जी, आपके शुक्रिया। जैनब खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। मीनू सिंह जी, आपके शुक्रिया। सृष्टि विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। उर्मिला यादव जी, आपके धन्यवाद। सरिता लोधी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। उषा यादव जी, आपके धन्यवाद। प्रीति गोस्वामी जी, आपके शुक्रिया। गगन जी, आपके धन्यवाद। दीपा चौहान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। श्वेता तिवारी जी, आपके शुक्रिया। शांति पासवान जी, आपके भी शुक्रिया। आरती कुमारी जी, आपके धन्यवाद। दीपमाला दीपू जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। जिया परवीन जी, आपके शुक्रिया। रौनक मिश्रा जी, आपके धन्यवाद। मिथिलेश देवी जी, आपके शुक्रिया। श्रुति पांडे जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। रवीना सरोज जी, आपके शुक्रिया। रूपा सोनी जी, आपके भी शुक्रिया। आरती ओझा जी, आपके धन्यवाद। रामा शुक्ला जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। सना हाशमी जी, आपके शुक्रिया। सोनिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। वंदना सिंह जी, आपके धन्यवाद। गोमती राज जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। स्वर्णिमा सिंह जी, आपके शुक्रिया। विकास कुमार जी, आपके भी शुक्रिया। शोभा चौधरी जी, आपके धन्यवाद। फूलचंद यादव जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। दिवाकर कुमार जी, आपके शुक्रिया। सिराजुल हक जी, आपके धन्यवाद। नीतू जी, आपके शुक्रिया। नयाब निशा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सोनिका त्रिपाठी जी, आपके शुक्रिया। सुरेश जी, आपके भी शुक्रिया। शिव कुमार त्रिपाठी जी, आपके धन्यवाद। सोनी तिवारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। सालू दुबे जी, आपके धन्यवाद। सौरभ जी, आपके शुक्रिया। मीनू यादव जी, आपके भी शुक्रिया। राजकुमार सिंह जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। आश्रिका चौहान जी, आपके शुक्रिया। राधा सिंह जी, आपके भी शुक्रिया। चंदा यादव जी, आपके धन्यवाद। शमीमा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया। सिद्धार्थ यादव जी, आपके शुक्रिया। नंदिनी कुमारी जी, आपके भी शुक्रिया। नीता यादव जी, आपके धन्यवाद। अमित गौतम जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। आरती देवी जी, आपके शुक्रिया। संतोष चौरसिया जी, आपके भी शुक्रिया। शिवानी कुमारी जी, आपके आपके। धन्यवाद अरुण भारती जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आपके। तो हाँ हमार प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, बस इतने रहा कमेंट वाला ना, जोन की कुछ ज्यादा होई गए रहा, क्योंकि बहुत दिन से कमेंट वाला वीडियो नहीं आवा रहा। तो बहिनी लोग, भैया लोग, I hope आगे से वीडियो आप सबके बराबर मिली। तो आप सबसे यह कही जाई, हमरे चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। जेकर जेकर नाम आज नाई बोल गए है, अगले वीडियो में बोल जाई। हाँ बहिनी लोग, भैया लोग, तो नाव कुछ ज्यादा रहा तो केहू के नाव छूट गए होई तो ओके लिए माफी चाहिते हैं, बट don't worry, अगले वीडियो में आप सबके भी नाम बोल जाई। बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे ये कहा एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो कमेंट बॉक्स में, और चैनल के सब्सक्राइब करके, वीडियो के लाइक करके, बेल आइकन भी दबाई दियो, और वीडियो के शेयर करे बिल्कुल ले ना भुलायो, शेयर कर दिया किहो वीडियो। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबके पता है ना, हम केहू के ना वीडियो कॉपी करीते है और ना केहू के देख के बनाईते है। यही के नाते हम वीडियो अपने मन से बनाई थे, अपने दिमाग से बनाई थे। तो आप सबसे हम कहे चाहिते है, अगर वीडियो में कोनो गलती हुई तो माफ कर दिया जावा जाई। वीडियो खाली खाली आप सबके एंटरटेनमेंट के लिए है। वीडियो के दिल पर बिल्कुल ना लिया जावा जाए बहिनी लोग, भैया लोग। बहुत लोग ऐसे हैं जोन वीडियो के दिल पे ले लेते हैं, तो उनसे हम यह कहे चाहिए कि वीडियो खाली खाली आप सबके मनोरंजन के लिए बना है। वीडियो देखा जावा जाए, एंजॉय करा जावा जाए, वीडियो के दिल पे लिए कोनो जरूरत नहीं है। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बस हम एक ठो कहानी बनाईते है, बस घर घर की कहानी है। और हाँ, ये कहानी बिल्कुल काल्पनिक है, तो बिल्कुल भी माइंड ना किया जावा जाए। प्लीज हमार बहिनी लोग, भैया लोग।